कहे काका, कहाँ जाता है? अरे ऑफिस जाते हैं भैया, और कहाँ? का करत है? अरे हम ऑफिस में जब कंप्यूटर चलाई थे भैया, और जौन बा कि देश विदेश सब जाते हैं, उनका भेजी थे। ए काका, हम और भेज देते हैं। अरे भेज तो दे भैया, लेकिन खर्चा लागे। कितना लागे? पासपोर्ट बनाबा? हाँ, बनाबा। तो खर्चा लागे। कितना? 55,000। 55,000? हाँ। ठीक बा, हम अपने बाबू लियाई के आवत है। ठीक। भाई, भाई। ठीक बा, लियाई के आवा, 55,000 लागे, भेज देगा जहाँ कहबा तहाँ। ऑफिसिया कहाँ था? ऑफिसिया हमार हाल भाई गाँव समनवा बड़की बिल्डिंग में है। अच्छा, ठीक बा, हम ऑफिसिया पे आवत है लिया बाबू। ठीक बात है, ठीक अब बा। हम कंप्यूटर पर रहा। हे बाबू। कब सुबह? हाँ, हम जात दुबई। दुबई? हाँ। का करे? हम मैनेजर साहब मिले रहे, पासपोर्ट बनवाते हैं, लोग बाहर भेजते हैं। अच्छा, अच्छा। 50,000 रुपये मांगे बाटे। ए, 50,000 करो, क्यों दलाल तो ना आई, ले भागे पैसे वैसे 50,000 देई? बाबू दलाल ही आए, लेकिन का भेज दे। चलो देखी थे, चलो देखी, चलो देखी, चलो देखी के बा 50,000 रुपये मांगत है। अब आओ, आवा। हाँ भैया, का है? बोला। तो पासपोर्ट बनवा था? हाँ, पासपोर्ट बनाई थे, कंप्यूटर चलाई थे। अच्छा, अच्छा। हाँ, जहाँ जाए विदेश, देश विदेश, दुबई, जहाँ वहाँ भेजी थे। तो ये लड़कियों को भेजे क्या है? भेज देबे, 55,000 रुपये लागे, पासपोर्ट इनकर बनाबे। 55,000 में थोड़ी। हाँ, तो कितना? 55,000 रुपये कहिए सौ के लिया। तो कितना लागे, बताइए कुछ। जा, जा, एक साहेब और बाटे, उन्हों से बात कर ले, जा। साहेब बाटे का? हाँ, हाँ, जा। चला बाबू। साहेब, हाँ? ये लड़कों के विदेश भेजवैया रहे, तो कितना पैसा लागे? वीजा उजा बनाबे? हाँ, हाँ, वीजा उजा बनाबे। वीजा पासपोर्ट बनाबे? कुल बनाबे। तब 15,000 रुपये लागे। 15,000? हाँ। अरे, ओके, ओके, 55,000 रुपये। कौन है? हाँ। उतार, तार, होम कार्डवा। होम कार्डवा भाई। अरे, तू दलाले से दलाले काम करबा, तब तो ढेर मांगबे। अरे, ठीक, ठीक साहब, तो हमें लड़कियों के भेज दे। ठीक बा। ठीक बा। ये जा, पैसा लेके आओ, भेज दे। ठीक बा, बाबू चला, पैसा लेके आई। चला।